आजुक बाद कौनो चीज देब तो ओके पेटवा में दबाए के रखू, ई नाय कि ढकर जाई। ठीक बा, जात। हाँ। आवत। घरे में इतना मनई हैं, लेकिन का मजाल हौ, एक्कौ हाथे गोड़े काम छुई दें। जवन करही यादव जी करही, नहीं त कुछ होए न। अंदरौ करा, बहरौ करा। इन्हन के बस चले न त हमसे चूल्हौ पोतवाई लें। उ त हम करीत नाई, जवन करीत कुल खाली हमही करीत है, चाहे अंदर करी, चाहे बाहर पाले हन तो ही करई। गोबरौ हमही फेंकी, कोयरवो हमही नाई, गोरू बछरू कुल हम देखी, सबके गाड़ो धोवाई देबई हम। का तू इतना पोकरत है, का भा? का पोकरत ही? चाहे कोयर काटे के होय, चाहे धाने में खाद नावे के होय, चाहे सब्जी लियावे के होय, चाहे दाल लियावे के होय, कुली बिना हमही अड़वा जाब, और केहू घरे में बा नाई। हाँ, और केहू के घरे में बा, बाटत तो है न अकेले। अरे, त ई कुल घरे दुआरे के काम तू सब नाई कइ सकतू, मान ले बहरवा बहरवा हम कइ लेबै, कोयर पानी त नाई सकत तू, गोबरौ काछी फरसा फरसा हम। त तू का करबे? कमात धमात नाई है, घरे बेल्ला बैठा त इहो न करबे का? दुनिया देश हंसत है देख के, करे सरवा गोबर काछत है। दुनिया देश त इहो कहत है, सरवा ही घरे बैठ के रोटी तोरत मेहर बसा। त जा कमा, कतक परदेस हो, देख चला जा कमा। बोलू भर जिन, का काम से आए हो, उ बोला और हट के जा यहाँ, हमार कपार जिन हट के जाई, देखत ही ना कमात है, ना धमात है, हमार एक्कौ शौक सिंगार कुछ पूरा कई पावत है। अब हाँ दूसर भतार कई लेबै, तू हो गाँव देश का है हो, देखे। अच्छा त गचर गचर बोलबू ना, त ये भुसवा बा मुँह में भर दे। हाँ, भैंस त समझे ना है, भुसवा ही खियउबे ना। भूसा ही खाई खाई त जिंदगी न हमार बीतत है, घास ही भूसा त खात ही। कबहू तोहार माई जही करेमुआ नोच लिये ही, कबहू जही पथरे से चौराई, उहे पत्थर के लगे चौराई नोच लिये ही, इहे आगे साग घासे भूसा खियावत ही। ओई लाए तू बटबई क्यों? हाँ। अब हम पछताने हैं, तब तो बियाह शादी होई गया, तब तो बड़ा खुश बे, बहुत दिन से रड़ुआ रहे, हमहू मेहरारू मेहरारू कूदर रहे करे बिना, लेकिन लियाए के हमरे गटई हाथी बांध देहन। हाँ, त हमरे गटई त बरधा बांध देहन, बिना मतलब का। कम हऊ तू। अब बरधा का कौनो काम ना, एक जमाना रहा बरधा हेंगा आवे काम आवत रहा, आजकल त बरधा कौनो काम का ना, छुटुआ साँड़ भएन। इहे किचैनिया, हाँ। ई किचैनिया से हम हमार घर से दूर रही किस्मतिये जर गए तोहसे बियाहवा कई के। नसीबिये जर गए, सो लगी गई बा। अब हमार त बुताई गई बा। हमार त धुआं फूट गए बा एकदम तोहसे बियाहवा कई के। हम पछतात ही नदिये गाड़े से बतियाई, हाँ राजा, ए राजा, बाजा बजाई देहन की। त का ले तू यहीं आई हो, पहले ई का ले आऊ भाई, का तू दे सकत, तोहरे गाड़ी में केतना दम बा? हम जानत हई गचर गचर करत हऊ। हाँ। त का लेबै करबू? का लेबै, काहे ना लेबै? लेबू? तीज आइ गया, दुइये तीन दिन तीज रहि गवा बाटइ। साड़ी देवउबा, ब्लाउज उलाउज सियाउब, कैसे पहिन लेबै बतावा? घंटा देवाउब। अबे रक्षाबंधन में राखी बांधे गई रहू नैहरे, त कुल त लेवाई देवाई गई रहू साड़ी ब्लाउज साया फाया। हाँ, त नदिये गड़े तहिन बिदा त तीज रहबै कि तोर लंबी उमर होइ जाए। हाँ, त भैयवन बिना राखी बांधे रहू, उन्हन के रक्षा करे बिना, तो अब हमहू बिना उहे साड़िये पहिन के हमरो सुरक्षा कई दे। नाही, फर्ची साड़ी पहिने बुजूठ होइ गई। हाँ, त धोइ ले। धोइ ले का हम देवाए वाई ना पाउब। तो नई नई साड़ी लेबै। हाँ, या दुइयो महीना ना आइब, करवा चौथो आवे वाला बा। तब हम तोहे देवाउब। तोहे पूजब त का साड़ी न लेब का? मैं गिफ्ट देबा। साल भरे में छिनारी के 72 ठे त्योहार आए, 100 ठे साड़ी लेबू, शौक सिंगार करबू, और रच के तनी झगड़ा होए त उटुक देबू कि का तू हमें देवावत है, जैसे भाई कही दू का देवावत है। हमार माई इतना दहेजवा तो देहे रही, चाप के धैली है, गाड़ी में ना ली है। अरे त हाथी देहे रही, त हाथी जियावे बिना दहेजवा त लेहिन के परे। अरे राम रे, केतना हाथी के चरवा ना आवत है। खाली पालब बड़कई बा। हाँ। देखत हन दुनिया कुल कैसे शौक सिंगार से रहत हुआ, हमहू देखत हन हम कैसे रहित पगलन की नाई। हाँ। खाली तोहरे भरे बिना। अच्छा, त कमा न, कमाता काहे न? कमात है त तोहई भर देत है ना। हाँ, केतना कमात है? केतना कमात है? जौना ही कमात है। फरसो कुदार जाए करता तबो 400-500 पौता, तू त मेहरी गोड़ धइ बैठा रहत तबो तू खुशी न रहबू। हाँ। 400-500 कमाब न तबो खुशी न रहबू। हाँ। तब तो लाइक फलनवा ढकनवा के मड़ई में भीतर आई जाबू, काम कुल जानत ना आई, अब कुल बोलवाऊ जिन, ओकरे बाद तोहई धरे है ना, तो समझ ले तोहार सौभाग्य अच्छा बाटे। नदी की गाड़ू तोहार माई दही जमाए रहन गई रहे ओका दे, एक दइये जान गया है, गई रहे मड़हा में तो ताना मारत है जिंदगी भर। जिंदगी जना लाइक सोवई गई रहे ओका जेठा उत लागे। अरे के देखेस? ओका चोंडहवा के के पूछे? ना। तोहरे ऐसा से इतना सुंदर आप पूछता ही ना यही। उन्हें पूछब? हाँ। हाड़ी एस पेट ले हन। हाथी के हाथ ही चाहे। हाँ। चला हटा अच्छा। हाँ, 1 लाख रुपया हमार माई दहेज दे दे रही, माई बेटवा गाड़ी में भर ली है। हाँ, वह 1 लाख रुपया तोहार धरा बाटे। तब से चुका ना 1 लाख रुपया, तब से 72 ठे त्योहार आए, ओसे ज्यादा वसूल लेबू। अब कहबू हमरे बहिनी के बियाह परा, हमरे बाई के बियाह परा बाटे, दू दू दइया कह के 50-50 हजार लई लिहू। हाथ नदी गेड़ू नेवता करे है, जिंदगी भर तू ताना मारने आउबा का? खात जियत ना आऊ का? करे नदिया गाड़े 50-50 हजार रुपये बहिनी के बियाह में दई दे है, उ त देना तोरे ऊपर है, त हमेशा ताना मारत है तई। तो कहाँ से तू कहत हऊ 1 लाख रुपया जब तोरे इतना जर सोलगि गे रहा, का करे देहे? बिना तोसे पूछे दे रहे का बहिनिया के? अच्छा, हाँ, कर जिन, गौवा देसवा जनवाओ जिन। आगी लागे गौवा देसवा। अब हाँ, कुल गुस्सा तोहरे माई जाए, उतार देबै खोड़हा के, तोरी देब। जो, जो उतार। खाली पैदा ही करे हैं जीवन में। जो, जो, जो उतार। जो। नदी की गाड़ू पैदा भा होई, तनकर माई सोहर गवाए होई। नहीं, तोहार माई का गवाए रहन गारी? भाई, ओबू तबे तोहरे माई फाट गया होए। नदिये गाड़ू कैसन कैसन, ई माना कहा तो काचर देई। ई गोबर बाटे, ई लतेरत है रे, हाँ, लतेरत है। ढेर लड़ाकू भई है। हाँ, आवा घरा में, घरा में आवा, तोहने खपचे त कहा। हाँ, चल हट। हाँ, चल हट। बड़ी आए है। सोहर भव होए, गारी भव होए, हाथी यस। भौजी, हे भौजी, पता न कहाँ गइन, इन्हें बिना इतना बढ़िया एक साड़ी लिया है, बतावा, चूड़ी, साया, ब्लाउज कुल हिम बाटे, लेकिन इनकर पता ना चलता। इनसे तनी प्यार न करत रहा होइत ना, त इन्हें बिना कुछ न लियाइत। भौजी, हे भौजी। का देवर, का बोलावत है मुसवन की नाई? शांत रहा, धीरे धीरे बोला। हाँ। तोहे बिना एक तोहफा लियाई है। अरे बाप रे बाप, साड़ी? तब का, तीज आवत ना, हम सोचे फर्ची फर्ची तोहे साड़ी दे देई, लेकिन मोटकी के जिन बताऊ। अरे ना बताए मोटकी के, तोहार मेहरारू त और हाथी चढ़ बैठत है। अच्छा देवर। तबे हम सोचे तोहे एक साड़ी दे देई। हाँ। कबो कुछ जल्दी देइत ना है। ई तीजी में त हम ना पहिनब, उतना निक नाहीं लागत है। का हम अपने नैहरे पहिन के जाबै का? चला, हम तोहे फिर साड़ी देबै ना, काहे टेंशन ले हो? अच्छा बा, है दो दो तीन तीन ठे साड़ी मिल जाता है। लेट जिन करे, जाए के धई दे, हमहू जाई, नहीं त मोटकी हेरत होए, कतौ पाई जाए आड़े कोने, अब न देख ले, तो बहुत मार मारे हमारे। अच्छा बताओ, कितने के रही? 5000 के। अच्छा, 5000 के? तब का? बड़ी निक बा है, चूड़ियो ले लिए है या का? धीरे धीरे बोला, चिल्ला जिन, हम कुल तोहार जानी थ, काव काव साइज लागत है। हाँ। ब्लाउजो ले ले है, सायो ले ले है, चूड़ियो ले ले है। हाँ, अच्छा बा है झुमकवा। झुमका उमका सिंगार पटार कुल अगले साड़ी में लियाउब देब, काहे तू टेंशन ले है? हाँ, अच्छा बा है। अगली सड़िया लाल के खरीदब, तोरे ऊपर लाल लाल जमत है, तोरे लिपस्टिक ये मैच करत है। हाँ देवर, सही बा है। हाँ। चला ठीक बा, हई है बा, कनो रिस देख ले उता और एहर ओहर ढुकुरत रहा था। हाँ ठीक बा, हम जात हई ना। ठीक बा है। हाँ, संझक मिलब। हाँ ठीक बा। ठीक बा, जा। हाँ, नाश्ता वास्ता बनाए रहब। ठीक बा। चला आया। हाँ, शाम का आऊ। हाँ, अच्छा बा है। ए का जानता नदीगाड़ू से हम प्यार करी था, लेंग से प्यार करी था, इतना बढ़िया बढ़िया साड़ी मिल जाता है, इतना ही बहुत बा है। जीव जरई देहन नदी के गाड़ू, अपना कोयर ना आवत है त हमका पता नहीं किथा बिदे इतना चिल्लाता है न। एक काम करे के परत है त उनकर जर जात है, तुरंते पटपटाई लागे न। का हो मोटका, का हाल चाल बा? का पड़ोसन, तू त और देह जरा बिदे दौड़ी आवत हू एक एक चीज लइके। साड़ी लिहू का? हाँ, तब कनी ये 5000 के ले देखा, ठीक बा है? त ठीक है होए, 5000 के लेहे हऊ त जानत हू जब हमार लेके औकात नाई न त देह जरा बिदे चली आवत हू हमरे लगे। अब तहार आदमी भाई सरकारी कमाता, दुई नंबर के पैसा आवता, हमार कहाँ? तहार त आदमी जबरदस्ती गोजी ऐसे देखा के पैसा निकाल लेत है। अरे जब जानत हऊ तब का बोलत हऊ, बड़ी भाव खात हऊ। हम कहे देखाई देने त कहबू के हमें ना लियाई जाऊ खरीदे, बिदा कहे गऊ खरीद लिहू, पहिन लिहू। देखा, हमरे तोहरे पति में एक ही चीज के फर्क बा, हमार पति लॉयल बा और तोहार पति गॉयल बा। कहाँ कहाँ मुँह मारत है जानत हू? हाँ। नाइट ड्यूटी करत है। चला चला, तोहार बड़ा निक बा ना। हाँ, पता नहीं कहाँ कहाँ सेटिंग बा, ना जानत होबू भाई। हमार त हमरे लगे रहत, भल भैंस दुई पैसा कम कमात है, हमरे लगे त रहत है ना। तब तोहरे भतारे के मुँह त नाई मारत 10 जगह। पड़ोसी के लगे ला जाए के छुछुआत हूँ ना। अब रे दुल्हनिया कैसन पकर पकर करे? के तोहका बोला ऐसे दौड़ी आऊ है तब से? अरे तुम चिल्लात रहे, आवाज आवत रहे, इतना दूर से सुनात है, चली आए। हाँ, चली आऊ ला देखा, या चूड़ी सूड़ी कुल मैचिंग मैचिंग के लइके आई बिया। ए, त हमार तोड़िया वो गा, अम्मा, तू तो झपटा कहू, ऐसन कि कौआ भाई आऊ, कबो देखिन ना आऊ है। दूसरा चीज जिन देख के ललावा करा, बड़ा निक ले आई हैं, उ कुल नकली हवे, एक दिन पानी परे खराब हो जाए। अच्छा, त तू का सोने गढ़ाए हऊ का हमई? हे नकली दीदी। तो नाई नसीब बा हमरे। इतना ही ना, इही में का ना काने में का बा, हार बा बड़ा गुलाबी कलर का। या देखा कितनी नई नई साड़ी तीजी बिना लई ले, हमरे तो जरी सो लग बा, हमरे भतारे कमाई में तो आग ही लाग बा, धुआं फूटब देवाई नहीं पावता। अरे तीजी बिना थोड़ी ले है, अबे काल जाबे अपने नैहरे, ऊ पहिन के जाबे, तीजी बिना 6-7 हजार का लेबे कि 5000 का जाए देती हूँ। हाँ, तो चिल्लाए के हमार कनवा के पर्दवा उड़ाई देबू का? पकड़ पकड़ कई के। ई कितने के हवे? 500 हवे, या लिखे अब। चल, हाँ, चला, बड़ी तू पढ़े हऊ ना, 500 का। अच्छा, अखिए फाड़ के देख ले तू ना। 5000 लिखा बे, एक जीरो मिटिया जाता या। हाँ, तू तो कहबे करबू 10,000 खवाई। 500 में तोहर बाबू बोलावत हन अम्मा, गजब बात करत हू। सोचत हूँ, ई में चले देवा मैं, ई में बतावत हूँ। सोचत का है? करे, इही में पेटीकोट कपड़ा लइ ले का? तब का ना, साया ब्लाउज कुल बा है। अच्छा। अब तोहे दे दे, देखे भी देखे, मतलब पहिन के देखाई लेबू का सबके? एक ठे हमार बाइन बूढ़ा, साड़ी कौने कलर के, साया कौने कलर के, नीली पीली पहिने के परत है। तू बहुत बढ़िया पहिने हऊ, देखा हीरा मोती जरा बा, एको दिन निकला नाई। हाँ, हीरा मोती जड़ा भी है, नोच के तोहर सुत्ते रही कई देब तब दा। हेया हमरो में बा है हीरा मोती, हाँ, ले, बढ़िया है। 5000 में हीरा मिल गए तोहई सभे के। इतनी बड़ी बड़ी फेंकत हू ना, आई गयो जरवई बिदा हमरे लगे। जरवई ना आई गए, कहत रहे चलबू बजारे, टिकली सेनुरा नहीं। का बजारे जाब, फूटी कौड़ी एक नाइन हाथे में बजारे का जाब। हे सड़म्फा, एक काम कर तू, 2000 रुपये उधार दे दे तू, तोहे दे देब, तीज बीती जाए त। अबे हमरे हाथे में बा नाई, भेजे हैं हमार सैया। दई दे ना, तोका धीरे से हम दई देबई ना, अपने भतारे के धीरे धीरे जेबा काटब, रोज 5500, 5500 चोराए जाबई, ओकरे बाद जब होई जाए तब तोका दई देब। हाँ, भल तू कहत हू है, जब तोहरे भतारे के लगे आवे तब न जेबा काटबू, बड़ी आऊ है। मंगते तोहर जिंदगी जाए दुन्नू जनी के, सासो को पता हो कर। अच्छा है, देखा, देखावे जिन आवा करा। तोहे के बुलाए रहा हमरे घरे आवे? अब तोहार का जाता है, हमार इनकर चलत है, पटत है तो देखावत है ने। घंटा पटत है। काल गई रहे कटोरी लेके मांगे सब्जी देहे रहू, रहा तो तोहार बिटिया झटकत रही है कोने। अब का करे, अपन बिटिया भूखे छोड़ दे, तोहे दे दे भरला हाथिये से। आ देख कुकुर वह तसलम तोर खाना धरावा खात आवा। जा भाई हम हाँकई। हाँ। वहाँ जाए, वही में खाए लागे, ये आधा बचा। तबे तो कुकुर होई गई बा, जूठ खात खात कुकुर एक है। एकदम कुकुर भई बा, तबे काँव काँव करत है ना। कुकुर ये लइया एक साड़ी देखावत रही, देह जा रहा बिदा। देखा सबके पता हो कैसे रहथिन, तू हमें कैसे रखे हऊ? सबसे बढ़िया ही रखे हैं। हमरी जान तोहे हाथे पे लेहे रही था, नहीं तो लई चलब वहीं वृद्धाश्रम में छोड़ देब, वहीं बुढ़वन के संगे मजा लेबू। कहानी बतबू, बुढ़ऊ हमरे घरे ऐसे, बूढ़ा हमरे घरे ऐसे। अच्छा है, देखा दुल्हन दूसरे के देख के जिन लीला मारा करा, हाँ। जानू? तो तोहू दूसरे के जिन कहा करा, उनकर पतोहिए देखा इतना काम करत है, उनकर पतोहिए वा धान लगा, तब तक कहबू उनकरे पतोहिए के न्याय न्याय है उ। तू तो दूसरे के बड़ा कंपेयर करत हू। बड़ा निक नाय बाटे, सिलिक वाला बा, एक दिन गोबर पथिए देखो कुल दागा दाग होइ जाए, बड़ा निक नाय बाटे हैं। तो गोबर पथी जना ओका पहिन के पथी ही, अपनी की नहीं सबके समझे हो, जैसे तू जिंदगी भर गोबर ही पाथे हो। चल हम तो 2000 के देवा। हाँ, जा, हम ना जाबई। ऐसे सैया कहे, "चला हमरे नानी खिए चली गए, तोहरे माई के लगे।" कहे, "ऊ तोहर बुढ़िया, ऊ तो जिंदगी भर कंडा बीने बा। भैंस ऐसे चरत रहे, पीछे पलार लग दौड़त रहे, कब चोथ गिरे रोप ले पलारा में।" तो जवन सही रहा, वही कहे। हाँ, जिंदगी भर ये ढील हेरे हऊ, घास छोले हऊ अम्मा, और उहे गोबर काछे हऊ, उहे सोचत हू पतोहियन उहे करे, हमसे सबे सिकुल ना हो पाए। आ छेड़ बोलावत, जा हाँका चरई। हाँ, तो तोहार माई छत पे बैठ के आराम करे रही। हाँ, हमार माई पढ़ाइन लिखाइन, कहत रहन बापा, भाई बाप हमार कहत रहन, "बिट्टी रे, बीए में कइले।" मास्टरवो नदिया गाड़ा कहत रहे, "पढ़ लो, पढ़ लो।" कहाँ यूज करी चूल्हा फूकई में? बड़ा कह के आई हवे में भी ये कि मुँह ते इतना भगवान फाड़ दे, हम खुदे कान के चैली ऊपर में आवत, पकड़ पकड़ कई। हाँ, पकड़ पकड़ कई के का? इतना फिजिक्स, केमिस्ट्री पढ़े। और केहू पतो इतना बोलत ही? बोली न तो चलबई न करई। आवा हमार भतरा आई गे, रुका, आवई आज ओकर नदिये गड़ के कानी न आउब। का करबू भतरा के? लाते मुक्का ना मारे त कहू। ए, जौनी दिन काने चलबू तार मन ऐसे तोड़ दे। हाँ, रुका, हम नैहरे फोन लगाई थे ना। का करही नैहरे फोन लगाए दे, तार भाई बापा में लिया जाए। हाँ, तो हटा हमरे लगे से ही सुनबू कान अड़ाई के तू। तो बतला तू का ना हमरे सामने में? तोहरे सामने ना बतियाई पाउब। बतिया, अपने भाई बापे को ही गाड़ देखन के। तू गाड़ दे ना, दौड़ी तो गई रहू राखी बान्हा, एक लुगरी नाई पाऊ। भौजाइन पूछतिन है, यही ना थूकी देहे रहीन। गई रहीन राखी बान्हई, ऊपर से इनकर भौजाई इनसे कर्जा मांग लेहस 50,000। बेचारा 500 रुपये पाइन नाई, 50,000 कर्जे में चली गइन। बली आइन है, बा हम नैहरे 10 रुपये भेज देब, सबके आँखी में गड़ जाए। तब चोरी चोरी कुल पैसा नैहरे भेजित है। इनकर सबका ऐसे जरई, ऐसे भेजत रहा, फाटई। कहाँ गए रे भतरा? आ तो दढ़िया हवा तो दढ़िया ही नोच लेई। दिग्याड़ू दाढ़ी राखे हन है, रात भर गड़त है बगले सोवत हन त। हे, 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 सुन रे। का भा अम्मा, कैसे इतना जोर से पकड़त हू है? पकड़त है हे। कहाँ जात है भगी? घरे दुआरे में जात है, और कहाँ जात है? ई साड़ी कहाँ लेके जात है? खरीदे है, कहाँ लेके जाब, रखो। अब कहाँ तोरे पैसवा इतना बाढ़ बाटे? बेटवा हमरे खाता में पैसा पठवत है, कहाँ पावत है तई? अब पावत है चाहे जहाँ से, तो छोड़े के बा। हाँ। भतार की काटो, कमीशन देत हईन। बेटवा हमार कमात बा, हमरे खाता में पठवाता। करे कतौ आर फंसाए है का? तू ते आओ, जैसे तू हो वैसे हम आओ समझत आवा। समझत है। लियाई के चिका बोगस दे, वही आओ है। जैसे हम है वैसे ये है। हाँ। है कहीं ऐसे ही। जाने कि नहीं, हम तो नाई है। नटाई फारत हो वैसे ना, बांस नाई देबे, ज्यादा चोकर बूता। बांस नाई देबे। अपने काम से काम मतलब रखा करा, हाँ। जानू? और तू चोरी चोरी साड़ी पीतम्बर खरीदे कुल। चोकरा ही बूढ़ा नहीं क्या? चोकरा, भतार की काटी चोराई चोराई दूसरे से अपन हमारी जान फंसी बाटै का? कहाँ चला गए रे नदिया गाड़े? ई भतरा हमार ना कजनी किहाँ गायब बाटई है। पड़ोसन आ रहीन, देह जा रही, हमार साड़ी देखावत रहीन, और नदी गाड़ू सबेरे मार कचर कचर करत रहन है, तना नेउधे रहन है, चली मांगी 3-4 हजार देखी देत हन। कहाँ गए? चली देखी, एहरई होइहीं। फटाफट चली, अबे जानत है घरे चलब ना, कौनो काम धंधा केहू के होए। का हो? का भा देवर? कहाँ साड़ी लइके टहरत हऊ? तोहरे घर आ गए रहे देखावे तोहरे मेहरारुआ के। का करे हमरे मेहरारुआ के देखाई दू, अब उ किचाहिन करे कि ना लेवे बिना? सबर करा, उनका ई नाई बता है कि तू देवाए है। अरे उ का चाहे जे देवाए होए, तोहार भतारई काहे से ना देवाए होए, लेकिन जब उ देखे कि तू पहिन टहरत हऊ, तो तोहरे दांज मिलाए, तू जेतना शौक सिंगार करत हू, उहे उ दोहरावत है। तोहरे पेटे के पानी पचत नाई। हम हरके रह देत कि केहू के बताऊ जिन, हमरे मेहरारू के त खास कर जिन बताऊ, लइ जाऊ ला, देखाई आऊ ला, साड़ी लेहे है। देखाई जाए त का भवा रचिया न हो के भौकाल बनाई थे ना आपन। तो तू भौकाल बनावत हू त तोहरे चक्कर में हमार दुई दरे जेबवा ढीला हो जात है ना पगलऊ। अब तोहरी के नैया उ बा। सही। तोहरी के नैया त बा ना उ, मोट का हाथी अस बा। और तू केतनी गोर के नगद के बाहू, चटक के एकदम पातर के, हम त तुहां उठाऊ लेई थे चपक, मतलब मजा आ जात है, ज्यादा न बोलब। और ओके त हम बेडव सोवाए के कुछ करी थे ना, तबो ना कह पाए थे, तनी मोट के बाटे। अच्छा, अच्छा बा है हाथी सब है मोट का, गधा ओकरे आगे फेल बा। तो तू ओके साड़ी फाड़ी जिन दिखावा करे, जेतना तू लहरावत हू, वही कुल दोहरावत है। आज के बाद कौनो चीज देब, तो ओके पेटवा में दबाए के रखू, ई नाय कि ढकर जाई। ठीक बा, जात। हाँ। आवत, आवत है। पहले गड़िया कौर दे इनकर, गड़िया लाल कई दे, तब जात हन भैया। कहाँ तू चलू? जात है अपना घरे दुआरे। अरे रुक जा, घरे दुआरे जाऊ ना आराम से। अरे बाप रे बाप, का होत रहा हो? आए, जात रहे हम तनी रामलाल के यहाँ। रामलाल की गांड मरावे जात रहा नदी की गाड़ू? अरे रामलाल के छान उठावे के बाटे। छान उठावे के बा कि लहंगा उठावे के बा केहू के? नहीं, हम रामलाल के यहाँ जात रहे। हम अरे तो कुकुरा, त इतना छिनरा हो जाबे, हम सोचे नाहीं रहे। हम काउ करे है? काउ करे? तई रे। ए दीदी, छोड़ा जाके एक मिनट। मगर गोहटा एस मोह लेहे हऊ, और रचिक निक हो तू त का कर तू बदरे में छेद कर तू रड़ाऊ नहीं ते। केकर कमाई साड़ी ले है रे? सही सही बताए बेटा, भतार खून पिए। बताओ, के देवाए से? तहार भतार देवाए से। नदी के गाड़ू, हमें भी देखा है, नदिया गाड़ा हमरे लगे जहर खाई पैसा नाई ने। यह कुल करता है रे। अड़ोसी पड़ोसी के साड़ी देवावता है। अगर भुजाई नहीं आऊ, गऊ ना तो वही बेलचा बेलचा मारब। हम कहाँ देवाए रे? सही सही बताओ, हम देवाए है? खो अपने भतारे कसम। हमरे अंदर काहे नहीं एक चक्कर पड़ खो अपने भतारे कसम, हम देवाए है? भतारे कसम तो ही देवाया है। नदी की गाड़ू नहीं, तू अपने भतारे झूठे कसम खाए का? तीज भूखी रहत है अपने भतारे उधर उधर मुँह मारत काहे ना मारे? अच्छा, काहे ना मारे? तई रे, दाना भूजत भूजत काली माई भई हऊ, अउ घमंड एतना पुट्टी मार के, ई, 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 कोला लाग बका रे, जो हगी जाऊ। जात ही। मारा बबहा ना दे हमार साड़ी। हे अम्मा! तू दूसरे के साड़ी का करे लेबू, उनकर उन्हें दे। रुक, रुक अम्मा, तोर बुढ़िया आवत, रुक जो बताई। साड़िया दा काहे? हाँ, ठीक बा, हाँ, रामलाल, आवत है भैया। कहाँ? रामलाल के बाबू, का भए बूढ़ा है, देखा। हमरे भतारे से ना साड़ी किनवाई किनवाई लेत ही ने। हाँ, देखा। का रे? तो ते कहत रहे हम खरीद खरीद लियावत हई, बतावे ओकरे भतारे से तई खरीदत है। बबलुओ ते नहीं साड़ी दे रहा, बज्र छिनार है। ढेर बाल बका देवर, अब तो हाउ ना। हाँ, हमें एक बहकाए बहकाए कहू चुम्मा देब, चुम्मा देब, कुल का का नाई तोहे देना है। बतावा, अब एनहू से फंसी तई है, बबलुआ से फंसी है। बताओ, तोरे भतारे के बोलावत है फोन तबे देखा शरीर ये गली गई बाटे, हाँ। चेक कराओ। अरे देख ले। चेक कराई ले, मरी जाता है, कतौ एड्स न भा होई तोरे। एकरे भाई के बोलाओ, बापे के बोलाओ, भतारे के बोलाओ, एके निकाल के तब छोड़ा। हाँ, हाँ, जा बुढ़िया निकाल देता हो तो ऐसा ही है, तई बड़ी कम है का? का हम करत हई रे? हाँ। का करत हई, अड़वा के बिटिया बा? हे अम्मा, एक मिनट। अब हाँ, तू दलिद्र से ज्यादा रछताई करबा ना, उठाइ चप्पलिया, एतना चप्पले चप्पले मारब ना ते, हाँ। नानी याद आई ए, जाई। मल्ला, अल्ला, तू जाते खाना बनवा। कहाँ चालू है? खड़ी रहू रड़ाऊ। मारब जवन हाथ ना मुँहे पलट जाए, खोड़हा नहीं ते। पियर में घास दाल में दांत नाई साफ करत आइन, भतार पटावत आइन रड़ाऊ। हे रानी। जब अपने अरे मोरी माई, हम तोहे जाते साड़ी ले। हाँ, साड़ी अपने गाड़ी में नाई ले, जाना। अबे, बोरवा छोड़ दे। मांग मांग जबरा भतार हेरे लागी। हाँ। जबरा से नाई अघात रही। का रे, तोरे भतार पातर के रहा का? हमरे भतार के चक्कर में पड़ गया। बड़ी आइन है, छिनरऊ नहीं ते। हमरे भतार के चक्कर, जब हमरे कुकुर यस बा, का कमी रहा रे हमरे में नदी गाड़े? जब तोहरे वो खराब बाटे। कुछ कमी ना रहा। का कमी रहा नदी के गाड़ू? भैंसे सब और कोनो दिक्कत ना बा। हाँ, भैंसे सही। खात खात थक ही जात है। पसीना चुवे लागत नदी के गाड़ू। तब उ भी आइ गया है। इहे कोनिये कोनिये चल दलिद्दरस घरे। अब हाँ तोका बताई त कहाँ चले रणवा? त कहाँ जाई, जाई गया नहीं संगे। जो, जो चली जो गाड़ी पीछे पीछे। जो, जो, जो चली जो। रड़ाऊ नहीं त देखत हऊ अम्मा एकर करतब। का रे? हाँ? तोर तुहे झटी लगी नोचई। साथे साथे बौरान बाटे। सवत बनबे, मांगी में बैठबे, ले हमरे मंगिया में बैठ जो, ले, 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 बैठ जो। रड़ाऊ नहीं। हाँ? बौरान है। एका मार के आज खेदब, एकरे भाई बापे के बोलाई छे। अब तोहार सब का जाता है, तोहार सबके ना साहब, तोहार सब पटाई ले ना। पटाई ले। अरे राम रे राम। अरे एकरे लाज ना लागत है। और अहू खराब रहे, हम अहू खराब रहे, दुन्नू जने बोलना का हमार झोटा ऊपर से रड़वा ताई। अरे रड़वा बोलबे त मारब चट्ट से मुंह फाट जाए। जाते उन्हों काढ़ब ना, मेहरारुए छिनार होथिन, मेहरारू कुछ न कहई ना, त मनई ना कुछ कही। हाँ, तहिन खोल के छितरावत है, त का करे मनई? चल, चल, तै जानत है ना। कहाँ चले, हाँ? कहाँ चले? मारब ना, इतना मार मारब अब हाँ कि हाँ। रड़ाऊ नहीं त। अरे मोरे माई रे, का रे रड़वा ई बकलवा त हमारे आ, कैसे तै पाई गए? भतार की काटी नहीं त। ई अम्मा तोहे का बताई, ओका निर्बसिया कहे हमार बक्कल हेरान बा। ऊ हमार भतरा नदिया गड़ा का है, मूस घेराई लगो है कोलिया में। बतावा। ऊ नाय बता छक्कवा की लइकी का बड़की मूस एक दई देहे से। एक बात बतावा दुलहिन, जब तोहार खराबई बाटई, तब न लियाई के देत लेत बाटई। हाँ, त ई ओका फसाए बा ना। और हे, ई बतावा तू, जब कुल लाई ले तो सामानिये जो हम जान, जन चुम्मो ले नु देवाई दे, देवाई दे। देवावे अब। बढ़िया, उहे दे छोड़ा बक्कल। का रे रड़वा, अगर चुमवा देवाउबे, फिर एक चुमवा ना बढ़ जाए। तब उहे जान ला ना, बढ़िया उहे। बतावा ला। मांगबा करब, हाँ, चली जे, चली जे रड़कट। इतना स्थिति खराब रहा ओकर हमरे भतारे का कि पियर दांत वाली चुम्मा लेत रहे कर मोह न गन्हात होए चुम्मा लेत की। इतना दिन भर हम दुई बेला मंजन करी थे ओकरे नाते। सुना दुलहिन। लेकिन उ दढ़ियहवा रछतवा उ गोह खाई ले पाए त। हमार बतिया सुन लेवा कर। अरे खोड़हा तोहई नगद हो तू मत का करई। प्यार में ने चाहे गन्हातई रहे ने, तब मनई चुम्मा ले ली। तोहई ढेर बुढ़ाई दाई पता बा। हाँ, प्यार में का होत है, का नाई। हम जब रचिक बगले सोई जाबई, पसीना हो जे कहीं, गन्हात है मोटकी, जो नहाई के आऊ। अउ वही ज्ञान पियर पियर मेघा एस दांत लेबा, कबहू मंजनई नाई करत, ओकर बराबर चुम्मा लेत हन। तोहई नाई पूछत हन, उ त करिया बा, काबर बा, ओकर दांत खराब बा, कुल खराब बा, ओकरे ढील परा बा, लीख परा, कुल पर तब तो चुम्मा लेत हन न, उनसे प्यार होई के बा तबई ने, अब तोहई न पूछी, अब उही के पूछी। जिगरा जिन जा रहा, हाँ। एकरे वजह से नाई पूछत हन। हाँ, या जौन मोटका चमड़वा लेहे हई। चमड़वा कटाई न दे तू, कटाई न दे तू। कटाई न दे। हाँ, बढ़ई छिलवाई ले सोचत ही, का करी? चली जा, वहाँ, हाँ। नवा पंडोही की। हाँ। पंडोही के बेटउआ छाँट दे। अरे राम रे राम। हाँ। छाँटी दे। तब का? तो उससे बोले बेकार बा, अपन पतोह ना देखत हऊ, छिनार बा देश भरे का, अउ हमही बिगड़त हऊ है। हमार पतोह हजार के छिनार हो, हाँ। लेकिन अपने भतारे के तू रोके। हाँ, जाता ही ओकरे, हाँ। गोजिया, ये गोजिया ना ओकरे गाड़िया में ना नाई देहत काहू। हाँ, जा।